फेंकत है। सीमेंट फेंकता है। कौन चीज? प्लास्टर। कैसा का है? मशीन देखिए, चीन में ऐसे अरे, तुम सब चीज लाग रहा था, ऐसे चीन फीन वाले मेहनती तो होते ना है। वही के मारा 20 रंग के बीमारी रहत है। तो मशीन काम न करे तो का मनई काम करिही? हुआँ होटल में जा खाना खाए तो हुआँ रोबोट खाना देते। तो काहे से हुआँ जनसंख्या कम है, एक मारा रोबोट खाना देते। ये है रोबोट एक मारा लाग रहा था। मास्टर कहा सुना का देला करते न। रोबोट लाग रहा है, रोबोट आके सुनत ना है। और मास्टर अगर पिटिहैं तो कंप्लेन होइ जाए, ये लिए रोबोट पीटे, कौन कंप्लेन करिहैं? आगे पूछे जा, हम बतावत ही ना। बताई, छह मिस्त्री रहे, एक जने दीवार उठावे, एक जने प्लास्टर करे, एक जने फिट करे, एक जने कर करे। ठीक है, कल से का ये करा दी। एक मिस्त्री दीवार जोड़त रहे, ऐसे दू जने करत रहे, दू जने फिर प्लास्टर करत रहे, फिर दू जने आए, पेंट करत चला गया। तो सारी जिम्मेदारी आपकी होगी, हम तो कर देंगे, ऐसे करा देंगे। कराए दे, हाँ। ठीक है। रोज। रोज ऐसे कराए दे। अब टाइलियो बिछाई दी। टाइलियो फूटे तो हमारी जिम्मेदारी अरे, इके प्रेशर मारा था। हाँ, ये तो हाँ, लो, तो आप थोड़ी आगे आइए। देखा था? हमारे गाँव को कुत्ता हजार पड़ा है। वो कहाँ? हैं? कुत्ता हजार पड़ा थे। अपने भाई ईश्वर अल्लाह के याद करते हैं।